बड़के पापा, बहुत भारी गाड़ी लेके आए बाटे हो। इतना भारी गाड़ी तो अपने जीवन काल में यहाँ आज तक हम देखे नाहीं रहा। लइके चला आए हो आप तो हम देख लिहन, नाहीं तो देख ही ना पौते नौतन हम तो। अरे सरऊ करेठऊ, ई तोहरे मुँहा खाने नाहीं बाटे। पूरा 2.5 लाख रुपया लाग बा ये गड़िया में, 2.5 लाख, समझ गयो? और एका छुओ भल ले ना, नाहीं एक्को खरोच अगर जो आई गए तो मारब चार ढुनमुनी खइबो, नाहीं चुपचाप मार के बाहर जाके बैठ जाओ और जा देख तोरे अम्मा तैयार भई कि नहीं तैयार भई। कब्बे से माई अगोरित बाटे, कही बाटन कब तैयार होबो? कहा थी बस 5 मिनट लागी, 5 मिनट लागी। उनके 5 मिनट कहत कहत 1 घंटा से ऊपर बीत के बाटे। कह दो जल्दी तैयार हुए, नहीं तो अग्गे अगर जो मोटरसाइकिल से उतर गया ना हम, तो दोबारा लेके जाबो अब ना, एक चल बंदर खड़ियाई देब हम। तो भैया, बाबू, बहिनी, ई कलुआ के कहे पहिया चैनल का सब्सक्राइब करा जाए और बेल आइकन का प्रेस कर दिया जाए। वीडियो अच्छा लगे तो कमेंट करके बतावा जाए। अरे सरऊ, आज तक हमरे कहे पे, मोटका के कहे पे, ललका के कहे पे सब्सक्राइब करबे नाहीं किहिन और तोहरे कहे पे कइ लिहे वाला। अरे यार मोटका, कहाँ रह गए बाटू? कितना टाइम लगावत बाटू? मने कुछ टाइम में देखत बाटू, इतना टाइम हमरे पास फालतू नाहीं बाटे, समझ गई बाटे? जल्दी आओ, चलो तुम्हें छोड़ के आई फटाक से नहीं, और तो कहीं हम जाए के बाटे। अरे कल्लू बप्पा, आई गन, बस ये रंग लगावत रहन, कपड़ा उपड़ा रख ली, तैयार हो जाई अच्छे से ना। मने का जाए पहिने हुआ, वैसे नंगे घूमबे? ये समय एक तान बाटे, 5 मिनट रुक सकत बाटे, तू तो तियान बाटे, कहाँ कहाँ ट्रेन छूटा जात बाटे? अरे ए अम्मा, जनती नहीं, चली आओ जल्दी ना, इनके भट्ठा लग बाटे चार ठौरी, कहूँ ईटा उटा जरी गया ना, तो बवाल मच जाई। ये सकतान बाटे, देखत बाटे, गाड़ी लेके आए, पर से उतरी नहीं सकत है, बैठा जैसे कि राजा महाराजा के गद्दी पे बैठा हुआ है। ए कलुआ, देख सारे ते ढेर ना चिल्ला, पटर पटर जौन बोलत बाटे हो ना, अगर जो उतर गए मोटरसाइकिलिया पर से अब्बे, तो हींच का वह लाफा मारा कि जाए ढुनमुनी चार ढुकइबो, गउँवा बाहर में गिरबो। अरे चलो रहाई दियो, यस तो तू दिखाते बाटे हो कि मार देबो जाए कहीं हम गउँवा बाहर में गिरबे। अगर जो एक्को बोल अब्बे तोहर बड़की अम्मा के सामने खोल देना, तो तोहर अब्बे खटिया खड़ा बिस्तरा गोल हो जाई, जौन बैठा हो ना एकदम उतान बना, तब पता लाग जी अब्बे। अरे यार, तू कहाँ रह गया बाटू? काव करे लाग बाटू? 5 मिनट कहत, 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 कहत तू 1.5 घंटा लगाए दिए बाटू। मने इतना समय लागत बाटे? ए कलुआ, जा देख के अंदर का करत बाटी तू। ए अम्मा, चलो, चलो, नाहीं बड़के पापा जीव खाए बाटे एकदम से ना। काव कहत हैं, जाओ बलाक लेके आओ, बलाक लेके आओ, पता नाहीं का काव करे लाग बाटी हुआँ, सदत सपरत बाटी, गउँवा में यहाँ जाके अपने देखाव बाटे नैहरवा सबका का, जौन हुआँ एकदम तैयार होत बाटी, हेमा मालिनी बनत बाटी जवन। लियो भला भाई लियो, आई गए हम। मने सही से तैयार हो नहीं हुए जब बाटे कि तैयार हो जाई। इतना दिन बाद तो अपने अम्मा के जाइत बा, नैहरे जाइत बाटन और सही तैयार होई के नहीं जाइए तो। अरे मोरे राम हो राम, ई का हुआ है? अरे ई लेहड़ा भर बैग लाद के कहाँ लेके जात बाटू दादा? ई मोटरसाइकिलियो देखत बाटू, ये पे कहाँ है माई? और इतना कुल्ले कपड़ा रख के बैगवा में तू कै दिन बितावे के प्लान बनावत बाटू हुआँ? आय, मने हुआँ साल खाड़ बितावे जात बाटू कि दू चार छह दिन रह जात बाटू? देखो कल्लू बप्पा, तुहें लइके चले तो लइके चलो, और एकर ताना ना मारो कि तुहें साल खाड़ बितावे जात बाटे, इतना कपड़ा लइके का कर। अरे हम कुछ भी करे लइके चले, तुहें लइके चले से मतलब बाटे कि बतकही करे से मतलब बाटे? अरे ऐसन बात नाई बाटे, मने हम एका कहत रहन कि तू दुई दू बैग लइके चलत बाटी, ओमे कपड़वे भरे बाटी, और मोटरसाइकिलिया नाई देखत बाटी, ओपे दुइये मने की जगह ही बाटे, कौनो में हमहू तुहू बैठ जावा जाए तो वो बहुत बड़ी बात बाटे, बैगवा कहाँ रखे हम? हमें यह बात ही टेंशन होत है। तू दुई बैग नाई, चार बैग लाद के लइके चलो यार, ओकर टेंशन हमें नाई बाटे। लेकिन बताओ, हम आई कहाँ आखिरकार? ए, तो तुहें के कह रहा है का मोटरसाइकिल लेके? जब दादा हमरे पैसवा दीन ना कि गौहिया लियो जाओ, मोटरसाइकिल कोनो खरीद लियो, तो तू गयो मारे एक्शन कहीं ऐसा लेके चले आयो, जौन की पीछे ऐसा लटका रहा, ऊपर बैठ जाओ तो गच्चा अच्छा लगा उठिन जाओ। मने कोनो बढ़िया मोटरसाइकिल ले होतो, नहीं कहूँ पुरान धुरान को चार पहिया ले ले होतो, आवे जाए में बढ़िया रहते कि ना रहते? तो तू गयो लेके चले आयो एक बाइक, ई मोटरसाइकिल ले आयो एक्शन वाला, अब लेके चलो, ये लो, हम नहीं कोनो उ बाटे, जौन मेर मर्जी कहे, तौन में तू लेके चलो, चाहे एक चक्कर लगाओ, चाहे दो चक्कर लगाओ। अरे बड़की अम्मा, जनती नहीं, गएन वही बगलिया खड़ा हो गए मोटरसाइकिलिया के हम, तो कहा तो सरऊ छुए ना, नहीं तो एक्को खरोच कर दो आएगा, तुम्हारा चार ढुनमुनी खाबो। बताओ, यही मेर के बोलत बाटे है, मोटरसाइकिल कितना उतान बाटे, हम तो जानी है, अपन पैसा लगा के खरीदे हैं, अब समझ में आई तो नाना दीन है पैसवा, तब खरीदे है। बताओ, ई बुढ़ऊ के पैसा पे इतना घमंड कि मोटरसाइकिल खरीद के दे दीन तो चलावे के पाई जाता हो, नहीं अपना नहीं क्षमता है कि खरीद सको। कहो बड़के पापा। तै सारे चुप रहा फोकट कहिया, ठीक बाटे। वैसे हमरे टेंशन दुनिया भर के होत बाटे कि कैसे पे कपड़ा उपड़ा रख के कैसे बैगवा दू ठो रखबे हम और कैसे न बैठा के लेके चलबे हम। अरे का हो पतोहिया, अबहीं नाई गए थे, हम तो जाने होई कि चली गए होबे तै। अरे का बताई अम्मा, पूछो, पूछो, वो जन मोटरसाइकिल जने जने बैठा है ना, उन्हें से पूछो काहे नाई गए और मोटरसाइकिल खरीद के लेके आया। जब दादा हमरे पैसवा दिहिन ना मोटरसाइकिलिया खरीदे कहिया, तो कौन दिन है ये मेरे वो मोटरसाइकिल खरीद के लाए कहिया? अरे कौन नीक सूख खरीद के लेके आए होते, जेपे सुतारे बैठ गए हैं, अपन बैग सैग लाद के लेके चला जाओ। अब एपे ना सही से बैठ मिले, और बताओ बैठ जाओ तो बैगवा वगवा कहाँ रखे, आप ही देखो। अरे ए बहिनी, अब का कही बच्ची तुमसे हम, कौनो मेर अपन नीके सूखे चली जाओ, मोटरसाइकिलिया लाए रहे हम दिखावे खाती है। अरे लेके चलते तो देखते कैसे गहुआ वाले, एक नाते लेके आ रहे, अब झेले है, चाहे दो चक्कर लगे चाहे तीन चक्कर। तो जा बहिनी, लेके जा, सामानवा अपन रहा गई ही, अब ये दोबारा लेके गई है, जहाँ से मर्जी कही तहाँ से पेट्रोल पूरा करिए, रुपया तो हम दिए ना जा पाए बन है। अब कलुआ तैयार बाटे, कलुओ को लइया घुमाए लाओ। मने बड़ा दिन है कि वो अपने नाना से मिले उले नाई बाटे और अपने मामा के यहाँ घूमे नाई गए बाटे। तैयारो बाटे, वो कैसे लइके चली जाओ, मने घूमते आई। ए अम्मा, देखो ई कलुआ का साड़ा ना भरो भरो, वैसे जगह ही नाई बाटे मोटरसाइकिल पहिया और यहू साड़ा तू भरत बाटू। हमें का तो लइके जाबू अब नाई, मने कई दिन पहले वहीं गए रहा, आय? तो फिर से जाके कहत बाटू तो का? अरे चुप रहा जहीर पुतऊ, जौन कहित बा खाली कल वतने भर करो, ज्यादा ना बोलो। नहीं अब्बा हमरे का तो गुस्सा लाग गया तो पूरे गौवा भरे में दौड़बो तू। जब ओका कहित बा लइके जा, तो काहे ना लइके जाबे तोका? कौन ओका दिक्कत परेशानी बाटे तोका, ओका लइके जाए से ना, आय? लइके जाओ चुप मार कहीं, एक बात जान लियो तू। अब गठा बाटे, अब ठिकान बा, हमहू चलबे। बैगवा वगवा दियो ही रख, आए के दोबारा लइके जाए बड़के पापा, और हम बैठ जाए टंकिया पहिया, और बड़की अम्मा बैठ जाए बाटी पीछवा, और लइके चलो। अरे यार, तोहरे लोग का हम कैसे समझाई, टंकिया कहाँ बैठ पाई? टंकिया वैसे हमरे सीनवा इतना बराबर आवत है, तो टंकिया बैठ जाई तो हम देखब कहाँ से ना? ये का तनी बताओ तो, हम तो तोहरे सब है, जो एकदम से ना साड़ा भर दिया बाटे, कलुओ को लइके जाओ, दू दू बैग बाटे, मोटका बाटी, अब का कही अब हम? एक काम करो कल्लू बप्पा, हम्मे लइके चला चलो, और बैगवा एक ठो गोदिया में लइके अपने बैठ जाई बाटन हम, और एक ठो बैगवा कलुआ के रहाई जाई, दोबारा लौट के आयो अब्बे, और कलुआ कहीं और बैगवा लइके चला आयो तू। अब तो ये सही कहत बाटे, तै जा और एक ठो बैगवा लइके बैठ जा गोड़वा पहिया, और कलुआ कहिया अब एक ठो रहाई दियो, अब्बे ये दोबारा लौट के लइके जइहैं ये फिर। अब का बताई यार, तोहरे से हमारे एकदम जीव खाई ले बाटो, कचाहिन कई दे बाटे हमरे जिंदगी कहिया, का कही, जाबे रहन थोड़ा बहुनान घूमे, अब यही महिया हमार पूरा समय चला जाई चक्कर में मारे महिया, चक्कर लइके चली, नहीं छोड़ के आई, दोबारा लइके आई, बैग लइके, कलुआ सारे के लइके जाई, दिमाग एकदम खराब होई के बाटे, हमार कामो ना हो पाई अब। अरे दहिजरू पुतऊ, कवन तारे ऐसन काम बाटे कि छूटा जात बाटे? मने एक चक्कर घर परिवार वाले ने कहिया अगर जो कोनो काम बा जरूरी, तो का तू नहीं कह सकत बाटे? कवन ऐसन काम बाटे तार बहुनान कि जौन तार छूट जाई? अरे अम्मा, अब तुमसे का बताई हम कि कवन ऐसन काम बाटे? हमरे जगहिया पे होती तू, तब समझती कि कवन ऐसन कितना इंपॉर्टेंट काम बाटे बहुनान, हमार जाब कितना जरूरी बाटे। अरे हाँ, हाँ बहन लोग, तुहें पैदा कइ देहन, पाल पोस के इतना बड़ा कइ देहन, और तुहें समझिन नहीं पाइब हम कि तोहार कितना इंपॉर्टेंट काम बाटे। मने कब से मूड़े पहिया बैग लादे खड़ी बाटे हो, ओका लइके जाओ, छोड़ के आओ, फिर आए कलुआ के लइके जाओ तू। आओ मोटका बैठो, आओ, तुहें छोड़ के आए फटाक से, नहीं फिर आए कलुआ लइके जाई। हमें बहुनान जा जरूरी बाटे, मने बहुनान जाए बिना हमार काम चली नहीं। अब अम्मा हो, तनी सा हम जाइत बाटे, इनका ध्यान दियो, नहीं तो राती के यहाँ पी उई के आवे, कहूँ मोटरसाइकिल लइके आए, कहूँ गिरे उरे, अपन पड़ा रही वहीं, के उठावे से उठावे नहीं आई, एका जाने रहो, अपन डांटे साटे रही कि यहाँ पी ऊ के ना, यहाँ समझा कहीं यहाँ। देखो यार, दिमाग खराब करे वाली बात ना करो, ठीक बाटे? कहिया पी के हम आइन बाटे? दारू पियब कहिया छोड़ दियन, तुहें नहीं पता बाटे? जौन तू चिल्लात बाटे कि हाँ पी के ना आई है, देखे ओखे हो। अब दहिजरू पुतऊ का चिल्लात बाटे तू, हैं? का चिल्लात बाटे हो? अगर जो करमवा ना करते तो कहाँ थी, हैं? काहे पियत रहे हो तब? अगर जो ना पियत होते हो तो का करे कहा जातू कि अम्मा हो तनी सा देखे ओखे हो? अरे तो अम्मा जब पियत रहन तब पियत रहन ना, अब तो पियबो छोड़ दिया बाटिन, तब काहे कहत बाटी है? अच्छा हाँ हाँ चलो, बतकही ना छाटो तोरे सब जने ढेर, चलो नहीं तो हम्मे लेट होत बाटे। चलो आओ बैठो मोटका, बैठो, तुहें छोड़ के आई भर्रा आई हम। अब कलुआ, तू यहीं बैठा रहे बाहरे, कहूँ जाए वाए ना खेले वाले, ठीक बाटे? नहीं तो अगर जब आइब त ना मिलबे ना, तो ना तो बेगवाई जाई और ना तू ही जाबो, एक बात का ध्यान रख लियो। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन के घंटी है ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।